चलित है अम्मा, फिर आपन ख्याल रख्यो। अब बहिनी के यहाँ पढ़ावत लिखावत रहे, तनख्वाह भेज द्याबे टेम टेम पर। जाओ बेटवा जाओ, फोन फान कर लीन करे बेटवा, भुलायो ना अपनी महतारी का, कि हियाँ से जाओ भूली जाओ। अरे अम्मा, यस काहे कहत ह, काहे का भुलाई जाबे अम्मा? हे बेटवा, हमार मन नहीं कहत कि तुम घर से बाहर द्यासा परद्यासा निकर के जाओ कमाओ। हमार करियाजे का टुकुला आयु टुकुला, लेकिन का बताई बेटवा, मजबूरी है। हे अम्मा, तो टेंशन ना लिहे, आखिर जाबे ना तो घर दुआरा कसा का बनी, आय? कुरिया छप्पर मा यहाँ अबे रहा जात है, बारिश बुरिश मा यहाँ देख कतनी तकलीफ पड़त हो का सबका घर परिवार का, आय? अब जाए का परी, जाई थोड़ा कमा ले लाख 2 लाख, तो जाए के घर वाला बनी जाए महतारी। अब बिटिया का यहाँ बहिनी का बियाह तो करे का है, आखिर उका कहाँ से करा जाई? तो ई खातिन जाई अपन, हम कही तो साल 6 महीना कमाई ले जाए। सही बात है, बिना कमाए कहाँ बसर है भड़काऊ, कमाए तो पड़ता है। अब बहिनी वा तुम्हारी सयानी होई रही है धीरा धीरा, हमका लागत 10वां में है। हाँ, हाँ, मंझिला 10वां में तो हइये है इनके बहिनी, अब साल 2 साल बाद ब्याहे लाग का होई जाई। चलित है अम्मा, नहीं ट्रेन का यहाँ टिकट टेम 7 बजे का द्यार होई जइहें तो फिर टिकस विकस कराए हैं ना, फिर सब बिना मतलब का टिकस के पैसा ना लौटी पइहें फिर। हाँ, अब हमका घर ही लौटे का परी। नहीं, नहीं, जाए दियो काकी, बड़काऊ सही कहत है, जाए दियो। अब बिना जाए कहाँ बसर घर से द्यासा परद्यासा निकरे। चलित है मोटकी, फिर ध्यान रखिस, अम्मा का ध्यान रखिस, हमरे बहिनीवा का ध्यान रखिस, हैं? पैसा लगावा करबे खर्चा पानी का यहाँ, जो पैसा लगौबे, लगौबे अपन बैंक अकाउंट में जमा करिस, लौट के अउबे तो घर दुआर बनवौबे आए, बहिनी के शादी करे का है। रेलिया बैरन पिया का लिहै जाए रे, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लिहै जाए रे, रेलिया बैरन। जौने टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौने टिकटवा से पिया मोरा जइहैं, हो अगिया लागई टिकट गली जाए रे, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का लिहै जाए रे, रेलिया बैरन। अगिया लागई टिकट गली जाए रे, रेलिया बैरन। हे मोटकी, हे हमार दुलहिन, हे हमार धन्ना, हे हमार डार्लिंग, परेशान ना हुओ, हम लौटि अउबे जल्दी। हाँ? का करी, हमार जियरा नहीं चाहत कि तू हमका छोड़ के जाओ। लेकिन का करी, घर दुआरा बनवावे का है, बहिनिया का शादी करे का है, हमारी नंद का, तो जाई का परबई करी। हाँ? हे जिज्जी, परेशान ना हुआ, अब जाए के बेरी ही ते राव ना, जाए दियो राजी खुशी से, 2, 4, 6 महीना कमाए धमाए के लौट अइहैं बड़काऊ। हाँ मोरा डार्लिंग, 2, 4, 6 महीना में लौटि अउबे, टेंशन ना लियो, जाओ घर संभारो, तुम्हरे भरोसे छोड़ के जाइत हमारी महतारी का, हमारी बहिनी का। अरे वही के कुल चिंता ना करो हमार साजन, हम काहे न संभरबे, संभरबे काहे न, हमार ससुरार आए आखिर आए, हम संभरबे, बहुत अच्छे से संभरबे, जाओ तुम हियाँ के टेंशन ना लियो। हाँ, एक अंग छोड़े दूसर अंग रही, हाँ, समझ लियो। हाँ? अच्छा चल, चलित है, ये एक बार हँसी दे, हँसी के बोल दे जाओ, हँसी के बोल दे, जाए के बेरी मुस्कुराए के जब भेजिहै ना, तो हमार काम धंधा हुआँ ड्यूटी डाटी मन लागी, जाने मोटकी। हाँ, तब हँसी के बोल दे एक बार, हम जाई हाली से, और यह मुस्कुराहट लइके काम करी दिल मा बसाई के। हाँ? जा हमरे बालम जाओ, जाए के बेरी हँसावत तुमहू जाओ। अच्छा जा, अब तो हँस दी ना, यह मुस्कुराहट ध्यान में रखियो। हाँ, यह हुई ना बात, हमार मोटकी। चलो अच्छा, चलित है फिरी। चलित है अम्मा, गोड़ लागी, चलित है फिरी। जाओ बच्चा जाओ, मन लगा काम धंधा करे और बने रहो, नीके रहो हमार पुतवा, जाओ। अच्छा छोटका मंझिला वाली सबकी नमस्ते प्रणाम। तोरी नमस्ते हमार मोटकी दुलहिनी। नमस्ते नमस्ते। जा बैग उठाओ जाओ, अच्छा विदाई विदाई में टाइम लगाए दिहो। साजन चलिया परदेस। हाँ? ए अम्मा सासू, अब रोए धोए ना, चला घर में, हाँ। अब तुमका हमहिन का संभारे का, नंद का, सास का, हाँ, हमारी जिम्मेदारी है, चलो घर का। सही कहा तू जीजी, चलो। ला, खाना वाना बनाई लई जल्दी से, खाना वाना बनाए के दे आई जा, बूढ़ा का यहाँ खाई लिए। भौजी, ए भौजी। हाँ बच्ची संगीता, आई गई पढ़ी के? हाँ भौजी, आइ गएन, खाना निकार दिया, बहुत जोरन से भूख लागे। आज लंचो नहीं लइ गएन ना स्कूल में टिफिन इफिन कि कुछ खाइ लई, अउ हुआँ कुछ खरीदे के नहीं खान, रुपया पैसा रहे नहीं ना। लाओ निकारो बनाए हुआ तो। अच्छा ठीक है, दुआरे अम्मा के लगे बैठा, चला हम लइके आई थे दुइ जनन कहिया, एक अंठे परसी दई, सासू नंद कहिया बैठ के खाइ लियो, चला दुआरे। ठीक है भौजी। ए भौजी, भैया चले गए ना? हम सोचित रहन हम स्कूल से आई न पउबे, भैया पहिले ही निकर जइहैं, मिलई नहीं पावा। अरे चलो कउनो बात नहीं, वीडियो कॉलिंग करके बात वात कइ लिहो, तसल्ली होइ जाई। अब का करे, उनका टिरेनिया 7 बजे के रही, ब्यार होती रही, फिर चले गए, नहीं तो ब्यार होइ जाती, तुमका वनाती। 5 बजे हियाँ से निकरे के रहा, 4 बजे, स्टेशन हो तो दूरी है, तो निकरी गए। तुम्हार छुट्टी हुआ तो कहूँ 5 बजे तक का, फिर निकरे के परा उनका। चलो ठीक है भौजी, वीडियो कॉलिंग मा बात कर लिया बे। अच्छा भौजी, लाओ खाना निखार दियो, खाई ले दुआरे बैठ के अम्मा हमहू। ठीक है बहिनी, ठीक है, चलो लइके आए दुइ जनन। का जानी हमार बेटवा ठीक ठाक पहुँची गवा कि नहीं पहुँच गवा, हमरे लगे फोनवा नहीं ना, मोटकी पतोहिया आवे तो वैसे पूछी। अम्मा, लौती भौजी खाना। का है अम्मा, कैसे चिंता में है? अरे बिट्टी, चिंता में का सोचित, पता नहीं फोन उन आवा नहीं ना, पहुँची गा हमार बेटवा निकितवा कि नहीं पहुँची गवा बम्बई। अब आवे भौजी तो कहि दई कॉलिंग करा वीडियो, हाँ, बात बात कर लीन जाए, हाल चाल ले लीन जाए। चला ठीक है बच्ची, खाना लाई रही पतोहिया? हाँ हाँ अम्मा, भौजी खाना लाई रही। ए बिटिया, साथे मिले बिट्टी काम करावा कर अपनी भौजी के साथे। हाँ, साल 2 साल बाद तुम्हार बियाह शादी करा जाई बिट्टी। हाँ, ठीक है, काम धंधा साथे मिले करावा करो नंद भौजाई। तुमहिन दुइ जनी तो हो, एक हम है ना का, घर मा तीन जने तो रहवैया। हलिया दुइ जनी यहीं खाई लियो। हाँ, कई तरह की, तीन चार तरह की सब्जी है, चटनी है, रोटी है, भात है, दही, सब कुछ है, दाल वाली। ए पतोहिया, उ तो ठीक है कुल। ई बता, फोन वोन आवा कि नहीं आवा बेटवा का हमरे? अरे भट्टू बूढ़ा, एक्को दिन नहीं भई, तुम तो मारी अकुतानी हो। फोन आवा, हमसे हाल चाल बताई दीन कि हम निकी तरह पहुँची गए ना। काहे लिए टेंशन में ले तू? हम जब जब फोन आवा करी, हाल चाल बताई द्यावा करबे, बात कराई द्यावा करबे, काहे टेंशन में हो? परेशान न हुओ, हाँ, हम हइन तो घर दुआर संभारे का। अच्छा पतोहिया, किंची हमहू से बात कराई दे तू, महतारी आहिन जू करो आवत है। अरे चलू अम्मा, अच्छा भूख लागी, खाना खाई ले हमें थरिया में हमें साथे, कौनो बात नहीं। जैसे भौजी जैसे तो हाल चाल बताइन दीस, भौजी बात कर लीस, बस ठीक है। भैया ठीक ठाक पहुँच गवा, का करे का? चलो ठीक है अम्मा, अच्छा खाई लियो, खाई लियो, हम छप्पन भोग देखो बनावा तुम्हारी तई, खाई लियो ना। अब की फोन आई तो अच्छा बात कराई दिया, बूढ़ा मारी बात करे बिना कोतानी। कि कहा काम धंधा करे, ड्यूटी पकड़ी है, कहा जौन है कि बात करे। खाए पी लियो बिट्टी, बासन वासन धरी आए हुआ बम्बा तरे। अब छुट्टी पउबे चारा पानी से मान डरबे। खाती नहीं ना अम्मा, काहे टेंशन में है? टेंशन ना ले, बात कई लीन जाए। भैया ड्यूटी डाटी पकड़ लिहिस है, उका टाइम ना मिलत होई, कौनो बात नहीं ना, तो ऐसे बात करवाई दीन जाए, काहे टेंशन यात है? खाती नहीं ना हमारे साथे। चलो बिटिया ठीक है, अब की फोन आवे तो कह दिया बात कराई दई मोटकी पतोहिया से। हाँ अरे भौजी बात करवाई दई, कही तो दिहिस भौजी, खाई लियो। सबेरवा उठो नहीं कि गोबर कंडा में यहाँ जुटी जाओ। मेहरियन का तो कबो फुर्सती नहीं मिलत काम धंधा से। ला उठाए लई हाली हाली भरी के डारी आई जाए, गोबर ओबर पाथी दई तो छुट्टी मिले। का जानी कहि के फोन आवत, हमका लागत हमरे साजन का आवत का। हेलो। हेलो बिटिया, ओ बिटिया। अरे बापा नमस्ते, का सबेरवा सबेरवा का बात है, काहे उदास हो? अरे का बताई बिटिया, 80,000 का भैंसीवा खरीदेन है, मारी बीमार है बिटिया। अब का करी, दवाई पानी करावे पैसा नहीं बिटिया, का बताई। अब वही खातिर फोन करेन अपनी, हम कहन बिटिया से थोड़ा मदद ही मांगी लई, होई सकी तो बिटिया दई दियो पैसा वैसा कुछ रुपया, और नहीं तो 80,000 भैंसीवा कुछ होइगा बिटिया, तो हम तो कर्जे में डूबी जावे बिटिया, कर्जा पानी लेके काढ़ी के भैंसीवा खरीदा रहा है। ए बप्पा, ऐसे काहे कहा? तो बिटिया आइन तो भाई हम ना मदद करबे को करी? हाँ बिटिया, थोरे 10-20 हजार का तू मदद कर देते, और कहूँ से कर्जा काढ़ी लेत। का आई, तीन तीन तुम्हार भाई हैं, कुछ ध्यान ही नहीं देती, तीन ही अपने अपने मेहरिया लड़कन में मस्त रहत, कही भैंसीवा के दवाई पानी कराई दियो, तो सुनती नहीं न। का करी बहिनी, का करी बिटिया, यही खातिर तुम्हारे पास फोन करेन मजबूरी में। अच्छा, अच्छा बप्पा, अच्छा बप्पा, टेंशन ना लियो, घबराओ ना। देखो आज अपने उनके लगे फोन करी, तुम्हरे दमादे लगे। अब आज एक महीना होई गई है, का पता तनख्वाह वनख्वाह मिले तो फिर आज उनसे बात करके तुम्हरे पास हम कौनो न कौनो बहाने से आई था, ठीक है? ठीक है बिटिया, ध्यान रखे हो, ठीक है, रखी था फिर। हाली से आए बिटिया, बीमार भैंसीवा बहुत है। अरे बाप रे, हमार तो बप्पा बड़ी परेशानी, बड़ी मुसीबत में है। अब का करी, अपने उनसे फोन लगा के मांगी, कह दई हमरे बैंक अकाउंट में पैसा डराई दिया, बहुत जरूरत है घर का खर्चा पानी का। तब्बे दिया है, ऐसे द्याबो न करी है, नहीं तो अम्मा के बैंक अकाउंट में डार दिया, सासू के। ई लगाई तब फोन। Hello, hello. Hello, हाँ डार्लिंग। जय राम। जय राम, जय राम। और बढ़िया है? अरे हम का कही तो बढ़िया बढ़िया सब जौन हइये है। हियाँ मेहरिया हियाँ कहती है, ताना मारती हमरे टोला मोहल्ला में, कही है कि इनके जौन है भतार बम्बई में कमात, इनका तो अच्छे से पहिरे ओढ़े के चाही, तौन ई तो भंगिनी बनी रहती हैं। हाँ, काली एक ठई मारी सुनावत रही बगल वाली, तब का करी? आ झुमका उमका टूट गवा, सोचित रहन पैसा ऐसा भेजौते तो जराए लेत। हियाँ मारे हमार बेइज्जती हुआ कि बम्बई मनसवा कमात, अब काने में कुछ पहिनती नहीं ना। अरे तो काहे टेंशन में, काहे परेशान है? चलो आज सैलरी मिली नहीं गए, हम तुम्हारे पास करइये रहे ना फोन। 25,000 मिली सैलरी, और तुमका भेजाई देत है, बनवाए लिया झुमका उमका, और जौन खर्चा पानी लागे, और घर में जौन है खर्चा कर लिया, जौन बचे जौन जमा करे रहे, ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक तो है, लेकिन एक बात और सुनो, हमरे बैंक अकाउंट में भेजवाए, हम निखारी के जौन है कि अपन खर्चा पानी चलउबे, जौन बचिहे रखबे। अम्मा वाले में भेजवइया तो अम्मा तो जनतवा है, फिर बिटिया का वही मोड़ाई देती है। अबे 1 कुंटल गेहूं बेचिन है, 1 कुंटल गेहूं बेचिन है, और वही चाट चाउमीन, चाट फुलक्का, यही सब खवावा करती हैं बिट्टी कहिया। अपन ऐसी वैसी नातेदारी रिश्तेदारी में रुपया बटती हैं, अपने मइके में बटती हैं। ई खातिन कही तो उनके केम ना बैंक अकाउंट में लगाए, हमरे केम लगाए, ज्यादा सही रही। काल का यह लौटी के तो कम से कम सब पैसा बचा रही तो घर द्वार तो बनवाए लिया हो। अब बूढ़ा के बैंक अकाउंट में लगइहा अपनी महतारी के तो भैया सब खर्चा कर देइहैं, हम नहीं जाने कुछ, घर द्वार परा का परा रही जाई। नाहीं, नाहीं, बतिया तो सही कहे तो, बात तो हमें दिमाग में यहाँ घायल करी गए। चल अच्छा, तोरे ने अकाउंट में भेजवाई थे, लेकिन अम्मा का मांगे मांगे खर्चा पानी तो दई दिए थोड़ा बहुत। चलो फिर ठीक है, रखी था फोन। यही लगे 5 मिनट में भेजवाई थे। तोरे जौन गूगल पे चलौती है, हाँ, वही में यहाँ पैसा आई जाइए, खर्चा पानी का यहाँ वहीं से कर लीस, बैंक अकाउंट में जाए के जरूरत नहीं ना। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, बैंक जाए के जरूरत नहीं ना। हाँ, तो पेटीएम एटीएम है ये, यहीं से अपन खर्चा करबे। चलो, चलो, ठीक है फिर। जाई त बूढ़ा से बहाना करके फटाक से अपने बप्पा लगे पहुंची जाए, बप्पा के सहयोग जरूरी है, माँ बप्पा परेशान है। आज कई रोज होइ गई, हमने बेटवा से बात नहीं कराई से, पतोहिया आज आवे तो कही बात करा। का भा रे पतोहिया, का भा, काहे रोआवत ही सबेरे में? अरे अम्मा, सासू का बताई, हमरे बप्पा का ना, जौन है तबियतवा बहुत खराब है। ये से कसा खराब? अबहिन शाम का तो हमसे काली बात है भाई समधी जी से। अरे अम्मा, आज सबेरवा से खराब होई गया, अबहिन फोन आवा भईवा का। हाँ, कहा तरह के बप्पा के का जनी का आधे गाले मइहाँ जैसे फाली से गिरी गई जैसे, त हकलात ही अम्मा। हाँ? अच्छा, अच्छा, ला फोन ला, हम समधी जी से बात करी, बात लगाई फोन। अरे अम्मा, कहा तो है कि हकलात हैं, बात नहीं कर पाई हैं, बात करे के कंडीशन में नहीं है। अच्छा, अच्छा, चला फिर, ला फिर हमहिन देख आई जे समधी जी का कहित है। अरे अम्मा, का कहत है? मने तो दिया खाई जाइए हमरे बप्पा का, बोली बतलाई पावत नहीं ना। ए, समधी से का मिलिए, का बोलिए बतलाइए? हमका जाई दे महतारी, हमका जाई दे। हम वही की बिटिया आई ना, हमका जाई दे। बप्पा के बिना जू घबरात जब से बप्पा के फोनवा पर बात सुनेन हा। लइके गया भैया हॉस्पिटल, हमका जाई दे महतरिया तोरे गोड़ में गिरी। हाँ? हे महतरिया, हमका जाई दे, परमिशन दे, जल्दी से हम जाई, हम जाई, अब हमरे रहाई से नहीं हुआ तो तोरे गोड़ में गिरी, तो गोड़ छोड़वाई ना महतरिया। अच्छा जा पतोहिया जा, बप्पा ही तोरे बिटिया आए, बिटिया बप्पा का यहाँ जूता कराउता है, जा, अच्छा जा, जा देख सुन के लौटी आई संझा तई। हाँ, तोरी नंद का पेपर हुए वाले हैं बिटिया, रुकी सुना, देख सुन के लौटी आई। अरे अम्मा, हम तुरंत यही लगे, 1 घंटा के अंदर अंदर हाजिर होई जाबे, बस ये अपन काम निपाट आई बस। हाँ? अरे मैया रे, ई का बोल दीना? का कहे पतोहिया, काम निपाटी आई? कौन काम निपाटी आई? अरे महतारिया, उल्टा सीधा गलती से मुँह से, जब से हमरे बप्पा के मुँह से फाली से मुँह में गिरी, जब से आ जैसे हमारा जुहा का लाई लाग सुनी सुनी के। हाँ अम्मा, मतलब देखी आई जाए काहे का रहा हमका। उहाँ जौन है जबनवै लड़खड़ाई जात बप्पा का सुनी के, जैसे हमरे जैसे वही मनमा बसी गवा हवे फाली से। हमका जाए दे अम्मा, जाए दे। अच्छा ठीक है, जा, जाके लौटी आए संझा तई, ठीक है? अरे संझा तई कहा था अम्मा, बहिनी हम लौटे अबे 1 घंटा में है, खाली हम बाप का एक बार देख ही लई बस। तो अच्छा अम्मा, कपड़ा लत्ता लेके जाए का नहीं ना बहिने, तो आवे खाए लौट के 1 घंटा में हम जाए था। जा, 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 अच्छा जा, जा सुबह हाल चाल बताई सुबह। निकल लई बहिनी चुप्पे चुप्पे। हाँ, अपने बप्पा का मदद जरूर करबे। हाँ बहिनी भैया बाबू लोग, 25,000 रुपया हमार मनसवा भेजवाई से फटाफट दई के फटाफट लौटी हाली से। चलो जाए समधी, हे भगवान, हे प्रभु समधी जी का ठीक करे, अबे कौनो उम्मीद उम्मीद नहीं ना, ऐसे कैसे फाली से गिर गए। हे प्रभु, हे दीनानाथ, हे दुखहर्ता, सबके कष्ट दूर करा, हमारे समधी सीधे साधे उन्हन के कष्ट दूर करे। का जनी हमार बिटिवा अबे तक का आई नहीं ना, जाता तो भैंसिवा के अपने दवाई हालिस करा लाई, नहीं तो हमारे ऊपर अत्ता कर्जा पानी होई जाई, हम तो मरिन जाबे, कहूँ के ना रहबे। 80,000 रुपया के भैंस खरीद के लायन। बप्पा, हे बप्पा। अरे लागत बिटिवा हमारी आई गई। अरे बिटिया भीतरे का चली आ, बप्पा तोहार हियाँ अंगनवा में बैठा। हम थक गए बप्पा, दौड़त दौड़त आने 1 घंटा में अब हमका लौट के जाए का है। हाँ, ऐसा कह के आन अपनी सास अम्मा से। अरे ठीक है बिटिया, कुल आई गई। ई बता पैसा वैसा लाई को नहीं लाई, हमार मदद जल्दी से होई जाए, जल्दी भैंसिवा का दवाई कराई। अरे बप्पा लायन वही खातिर तो कतना कतना बहाना लगाए के आन, तुम नहीं जानत। ते यही झोरा में निकाल लियो। अरे तो अपने हाथे से दे दे बहिनी निखारी के। हले बप्पा, ई है पूरे 25,000। ए बप्पा, एक बात और सुना, अब तुम्हारी टेम पर, तुम्हारी जरूरत पर हम दईत है। हमहू का घर दुआर बनवावे, हमार मन से धुका मात, हमने तुम्हारा दमाद कही से कि एक एक रुपया जोड़ के बैंक अकाउंट में तुम्हारे लगाई थे रखो, खर्चा पानी ना करे ज्यादा। अब आई तो हमसे हिसाब लई, हमरे टेम पे यहाँ जा मांगी जा, दई दिया बप्पा, ठीक है? अरे बिटिया, काहे नहीं? अरे द्याबे काहे ना, तुमका जरूर द्याबे बिटिया हो। अच्छा चलो पानी वानी पी लिया बिटिया, बहुत बहुत धन्यवाद, जल्दी से भैंसिवा का जान बचावा जाए। पानी वानी पी लिया बिटिया, आओ अंदर भीतर बैठा हुआ है। ए नहीं बप्पा, हम पानी वानी ना पीबे, हम अपनी सास से वादा करके आन कि 1 घंटा में लौट अइबे। हमार काम होई गा, हमका चले दियो। 25,000 रुपया पकड़ो, भैंसी की दवाई करा, हमें जरूरत पर जैसे फोन करी, फटाफट व्यवस्था करी, वहाँ जान लिहो। हाँ, नहीं घर में हम कूटी जाबे। अरे काहे नहीं बिटिया, तुम्हार बाप आहिन, काहे ना करबे? जाओ अच्छा बिटिया, फिर जातू तो हम जाई भैंसिवा का यहाँ फिर डॉक्टर के लगे लइके। ठीक है बप्पा, हम जाइत है, तुम जा हाली से दवाई वाई कराओ जाए। चली बुढ़िया के लगे जल्दी से हाजिर होई जाए। चला बप्पा के परेशानी मिटाई दी ना, आज काम आई गए ना। चला हमार बिटिया तनी बड़ी हमका मदद करी गए, अब जल्दी से चली भैंसिवा का दवाई पानी कराई। अब बिटिया के टाइम पे यहाँ लौटारे के परबे करी, बिटिया आए कर्जा थोड़े खाई सकी थई। चली हाली से भैंसिवा खोली के लइके जाई, दवाई कराई जाए। हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। चंचल मन को नहीं संवारा, चंचल मन को नहीं संवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। का जाने कहीं का फोन आया गा सुबेरे सुबेरे। हेलो। Hello, hello. अरे बप्पा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। का हुआ था, सब ठीक ठाक है? अरे हाँ बप्पा, सब ठीक है ठाक है, तुम सुनाओ। हे बिटिया, ती जरूरत रही 50,000 के, ती यही ठई कमरा मरा बनवावे के रहा, लिंटर डरवाई थे, तो लिंटरे में यहाँ ती कम पड़ रहे हैं पैसा, तो ती मदद ही कर दे तू बिटिया, दमाद बाबू पैसा वैसा पठाई हुए तो। ए बप्पा, जब से तुम्हरे दमाद पैसा पठावत कुल तुम्हरे पास कबो 10,000, कबो 20,000, कबो 50,000, कबो भैंसी तुम्हार बीमार है, कबो हरहा बीमार है, कबो हम बीमार हैं, कबो तुम्हार बेटवा बीमार है, अब घर बनत है, पैसवे पैसा, पैसवे पैसा लिहे हो तुम खूब। आज तक का मिलाए के हमार सारा बैंक अकाउंट तुम्हरे में चला गवा, खाली कर दीना है। ए बप्पा, इतना लिए चले जात हो, आ दिहा नहीं ना अबै तक का। अरे बिटिया, द्याबे तोइका काहे ना, तो ऐसे कैसे बोल सकत हो? बाप आहिन, कर्जा थोड़े खाई सकी था बिटिया क्या? अब की मदद कई दे 50,000 का, तोहिका जतना रुपया कुल एक एक हिसाब डायरी में लिखे हन, सब इकट्ठा है। जब दमाद बाबू अइहैं तो उनके पहिले पहिले तोहिका लौटार द्याबे, 50,000 का मदद करी दे। अच्छा ठीक है बप्पा, रखा फिर हम आइत है। ठीक है बिटिया, आओ, हम इंतजार करित, मिस्त्री लेबर लागी। अब कौन बहाना बुढ़िया से लगाई? अबै तक का तो कही दीना रहे, दुनिया भर के बहाना लगा लगा कही दई, जाई चुके ना, पैसा दी, अब का कही? हे पतोहिया! अरे सासू अम्मा, हम तुम्हरे लगे आवैया रहन, तुम हियाँ आई गए। अरे पतोहिया, कही कि बेटवा से हमरे बात कराई दे। ए पतोहिया, ए तोरी नंद कहिया ड्रेस बनवावे के, जूता मोजा कहत स्कूल में यहाँ लिए का हवे, तो इका पैसन का जरूरत ही है। बेटवा पठाइस नहीं, जब से पैसा अतने दिन से कमात वही का होई गई 6-7 महीना, आखिर तनख्वाह वनख्वाह मिलत ना होई का? ला ती बात करा हमसे। अरे मोरी मैया, अब इनसे का बताई, बेटवा तो इनका पैसा खूब गचो गच भ्याजत हर महीना। हम तो सब दे दे यान अपने बाप कहिया, कुछ तो पट्टी पढ़ावे के पड़ी। अरे अम्मा, उनसे बात का करी हम? उनसे हम जब बात करेन है, तो वही कहिन कि जौन है कि जब अउबे, तो ये कंठे हमार मालिक जौन है कॉन्ट्रैक्ट बेस पर रखे है, ठेका पइहाँ, तो वो जौन है 1 साल का ठेका ले लिहिन है। मतलब, तब कहिन कि जौन है कि जब अउबे तो हम इकट्ठा जौन है 1 साल का पैसा जोड़ के वो दई, महीना महीना में नहीं दियात अम्मा हो। ए भौजी, भैया से कह दे तू, कहूँ से उधारी उधारी लेके दे देती, हमका ड्रेस खरीदे का, जूता मोजा स्कूल का खरीदे का, और नहीं खरीद के जाई मास्टर जी भगाई दिया है, कहत रहे ड्रेस ना पहन के आई हो तो। अरे बहिनी तुमहू, ए अम्मा, गेहूं एहूं बेच के बिटिया कहीं लाई दियो ना बिट्टी का ड्रेस व्रेस, जूता उता। अब उनका नहीं मिला तो वहाँ कैसे कर्जा काढ़े परे अरे दिया समय यहाँ, तू समझा करो। का जानी कहबी का बेटवा है आज तक का, जब से गवा 6-7 महीना होई गई, मरजाल की महतारी से बात कर लिए, फोन टिटियाए रहत अपनी मेहरिया के पास राती दिन, हमसे तो बातें न करी, ना बहिनी से बात करी, का जानी कौन पट्टी पढ़ाए भतार काटी। ए महतरिया, गुस्सा तू काहे, गरियाऊ तू काहे? तुम तो और मने इमा हमारी कवन गलती, तुम्हार बेटवा बात नहीं करत तो? नानी बातें करउतु नहीं तुम, जब फोन करत होई फोन तुम्हरे लगे, हमरे लगे ना फोन, ना हमरे बिटिया के लगे फोन, तुम्हरे लगे फोन, जब चाहिए तब तो बात करई हो, तुम खुदे भतार काटो बात नहीं करावा चाहतू हमरे बेटवा से। अरे हमार सास, हमार अम्मा, काहे सवेरे सवेरे में दिमाग हमार खराब करतू है? ए भौजी, भैया से कह दियो कहूँ व्यवस्था कई के कहूँ से लई दई के दई दिया पैसा, बहुत जरूरी है। ए बहिनी, एक बार कहि दी ना, तुम्हरे समझ मा नहीं आवत का? कहाँ से दइ दिए तुम्हार भैया पैसा, आय? कहाँ मूड़ी काट दिए? जब उनका कहिस मालिक कि एक अंठे दियावे तुमका 1 साल के कॉन्ट्रैक्ट बेस पा है, तो कैसे ऐसे दइ दिए, आय? चल बिटिया, तोइका हम ड्रेस तो बनवबे करब, चाहे जहाँ से काढ़ी मांग के बनवाई। चलो, चलो, वही सुनीलवा से जौन 20% पर ब्याज पहिया दिया था, 5% पर, वही से लइके तोइका ड्रेस बनवाई। आई बेटौना तो वही से अपन जौन है कि कर्जा अदा करवबे। चल, ठीक है अम्मा, चलो। अरे मोरी मैया, बुढ़िया तो गुस्सवाई दीना। अब इका का मुँह लगा के लइके जाई कि हमका नैहरे जाए के। ला तब तक भी गई कहूँ से पैसा मांगे काढ़े, जल्दी 1 घंटा में लौटी अउबे, चुप्पे चोराए के जाई, बप्पा का अपने 50,000 दे आई। चलत हई बिटिवा कहिया देखी आवत कि नहीं आवत, एक बार और फोन लगा के देखी। बप्पा रे, ए बप्पा! लागत तो आई गए, चिल्लात आवत। हे बप्पा, माँ दौड़त दौड़त हपत हपत आयन है बप्पा हो। लियो पैसा पकड़ा, चोराए के आयन है, बूढ़ा माई घर मा नहीं, भाग के चली आयन है। लियो हाली से पकड़ो बप्पा। हे बिटिया, तोहार बहुत बहुत धन्यवाद, मौके मौके पे काम आई जातू है, नहीं कैसे कर्जा काढ़ी हिया। अब सोची तो वह देवाल उठवाए के वह लिंटर डरवाई दे, छुट्टी मिले। अत्ते दिन से वह दीवाल गिरही गिरही पारी रही। ए बप्पा, लिहे तो लिहा तो पैसा, जौने दिन तुम्हार दामाद अइहैं, वही के एक दिन पहिले सारा पैसा कुल हमरे बैंक अकाउंट मा जमा करवाई दिहो। सोच लिहा बप्पा, हाँ, तुम्हरे मौके मौके खड़ी है ना हमेशा हम, हाँ। हम सोची चलो ससुरे नहीं बना, नैहरे तो घर दुआर कंप्लीट रहे, कम से कम कुछ तो पक्ष हमार मजबूत रहे, दोनों गरीब हैं। अरे बिटिया, तो इतना सोचत हमरे लिए बहुत बड़ी बात है बिटिया। पूरा पैसा एक एक पाई ब्याज समेत लौटारब बिटिया हो। आओ भीतरे बैठा बिटिया, पन पियाव कइ लियो। अरे नहीं बप्पा, पन पियाव तो हम ना करबे, हमका जाए दिए, बहुत ब्यार होती, हम चोराए के आयन है। का करी बिटिया, तीन तीन तुम्हार भइवा हैं, वो अपने अपने मेहरिया लड़िकन का अस पर रमी गए कि हमका ध्यान नहीं दिया। का करी बिटिया, कबो कबो तो वह चोखा भौरी लगा के खाई ली, तो हमका कहू खानवा का नहीं पूछत। अरे बप्पा, भौजइवन का, भइवन का बुराई ना करा हमरे सामने। तुम तो मरी मुराई जइहो, भौजइवे भइवे काम अइहैं हमरे। हाँ, फालतू को बातें ना करो। जो तुमका हम पैसा दे, तुम हमका दे दिया, वो हमार तय रिश्ता है। भइवन से हमार रिश्ता बना रह दिया, भौजइवन से वही कामे अइहैं। अरे बिटिया, हम बुराई नहीं करी, देखो बात आए बताई थे। चलो अच्छा बप्पा, हमका चले दिए, नहीं ब्यार हुई जइहैं। चलो बिटिया, हमार बड़ी मदद कर दिया था मौके मौके पे। यहाँ जत्ता पैसा दी सब ब्याज समेत लौटा दिया। चली हल्दी से मिस्त्री लेबर कहिया दई जाए, जौने काल से काम करे आवई। हरे राम हो, भागत भागत जल्दी से पहुँचे ना अपने ससुरी। अबे तो महतरिया आई नहीं ना हमार बुढ़ीवा। हाँ, जाने नहीं पाई, जल्दी से दे आना बप्पा का पैसा। चलत हई काम धंधा हाली से कई लई। अब कहीं का फोन आया आएगा। अरे, ई तो हमरे साजन का फोन आवा। हेलो। हेलो, हाँ डार्लिंग। अरे बढ़िया है सब, खाना पीना खायो? अरे डार्लिंग, नमस्कार नमस्ते कुछ नहीं, सीधा डायरेक्ट खाना ही। अरे का करी, हम कहे ना, खाना जरूरी, खाए पिए अपन शरीर वरीर बनाए रहा, हाँ, अपने आप का ध्यान दिए रहा करो, अकेले रहा तो। अरे डार्लिंग, खुशखबरी है। खुशखबरी है? कैसे खुशखबरी? अरे डार्लिंग, काल हम आए रहे ना। हाय बाप रे बाप, काल आए रहे, अब का करबै? पूरा कुली बैंक अकाउंट तो सफा चट्ट करिया बैठी है ना। और कही दीस कहूँ पासबुक ला, हम देखी जाए, चढ़ाई पैसा निखरवा लई कौनो काम से, तो का करबै? Hello, hello. Hello, hello. हाँ, तो खुश नहीं भई हमार खबर सुन के? अरे खुश का, हम का कहित रहन, हमरे सजन जी, हमरे बलम जी, हमरे जानू जी, हम का कहित रहन, अतनी जल्दी का करे के तू बहिनी, हैं? अबहिन थोड़ा और काम कर लियो, कम से कम 1.5-2 साल कर लियो तो आयो, इकट्ठा पैसा इकट्ठा होइ जाए, घर दुआर बन जाए, बियाह शादी होइ जाए, सब कुछ होइ जाए, बार बार तुमका बम्बई ना जाए का पारे जौने। अरे यार डार्लिंग, अब हमार जू बिगवा है। अब आई घर बनवावे भर का पैसा तो इकट्ठा कर ली ना, 17-18 लाख धीरा धीरा। हाँ, अत्ता इकट्ठा कर ली ना, बिटिया के बहिनी को शादी यही में होइ जाई, यही में घरो बन जाई, अपन जौन है घर दुआर बन जाई। आई थोड़े दिन आराम करी, अब अत्ते दिन काम करे करे अकेले बनाए खाए हमार जू बिगवा। अरे अब का बताई? बताओ, बताओ, कुछ ना, हुआँ आए के इकट्ठा बतायो, धरी त फोन। Hello, hello. हे भगवान, आई जाई तो कौन जवाब दिया भाई? अरे दादा, दादा, अरे जल्दी से बप्पा का फोन लगाई, जल्दी से फोन लगाई बप्पा से कह दे फटाफट इंतजाम आजे करो, आज के आजे बैंक मा सारे पैसा डरवाओ, नहीं तो हम तो जिंदा गाड़ी दीनी जाबई। अरे हमरे बलम का गुस्सा बहुत भारी है। अरे दादा, दादा, जल्दी से बाप का फोन लगाई पहले। Hello, hello. Hello, हाँ बिटिया। अरे बप्पा, का कहित है? ये बप्पा, जितना कुल पैसा तोहिका दीना है, पूरा कुल पैसा दई डारा है, 17-18 लाख रुपया, कुल के कुल ये बहिन यही लग्या के लग्या बैंक अकाउंट मा आज के आजे जमा करवा हमरे। अरे ई का कहत बिटिया, तनी जल्दी अबे आजे तो पैसा दई गए। अरे बप्पा, वो कुल हम नहीं जानित। काल तुम्हरे दामाद बाबू घर पर आए रही बप्पा हो। ए बप्पा, हमार हार्ट अटैक आ जाई, जल्दी से कुल जमा करवाओ, नहीं तो काल आफत आई जाई। अरे बिटिया, अत्ती जल्दी हम कैसे व्यवस्था कइ लई? अब चलो, अच्छा ठीक है, देखी तुम्हरे भइवन से कही तौ। अरे राम रे राम, कही तो दीना दिया का माँ बापा ना करी पाई तो का होई? ना तो ई बात हमरे सास का पता, ना नंद का पता, ना हमरे मनई का पता कि कुल पैसा हम पटासे नइहरिया का है ना। चलत हई जल्दी जल्दी काम कइ लई पहिले, ना तो हमरे रात भर नींदा ना आई। आज तो हमका लागत हम जाई सुनीलवा के लगे, उही का फोन लइके अपने बेटवा का नंबर मिलवाए के बात करी। ई पतोहिया अब बात ना कराई हमसे। अम्मा, पाँव लागी। के आही बेटवा? अरे अम्मा, तुम्हार बेटवा आहिन। अरे हमार बेटवा आई गवा तनी हाली। हम भाई फोन लगावे कहत ही रहन रे, बिना चिट्ठी संदेश फोन पाती कैसे अचानक? काहे अम्मा, हमार मेहरिया बताइस नहीं कि हम आई रहन आजू? अरे बेटवा, तुम्हार मेहरिया का होइगा, तुम का होइगा? दहिजरा को नाती जब से गए हमका याद करे एक बार, हैं? ना फोन ना पाती, ना बहिनी का यहाँ बात करब। ओ मेहरिया से रातों दिन, ओ मेहरिया से रातों दिन, मेहरिया बताई। अरे अम्मा, वो कुल छोड़ो बात। अरे अम्मा, ई बता, हमार दुलहिन कहाँ का गए? आसी, अम्मा का हाल चाल ना पूछा, अम्मा कस रही कस नहीं रही इतने दिन से। दुलहिनिन के हेरे, भीतरे होई कहूँ। पतोहिया, पतोहिया रे। अरे राम रे राम, हमार मनसेधू आइ गा, अब कौन जवाब दिया भाई हम? सबसे ज्यादा डेर हमरे यहाँ संकई बनी। भैया नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। निकी तरह रही भाई? का भैया निकी तरह रहन, जब से गए एको बार पैसा नहीं भेजे, ना हमसे ना अम्मा से बात करे। हाँ, ड्रेस व्रेस बनवावे कहिया, सुनील भैया से कर्जा काढ़ के अम्मा लाई बियाजे पैसा, तब ड्रेस बनी, जूता मोजा आए। ई का कहत बहिनी, पैसा काहे नहीं भेजन? मोटकी खाता में पैसा भेजन, वैसे कहन जौन जरूरत हुआ बहिनी का अम्मा कहिया खर्चा पानी दइ दीस। हाँ, अम्मा खाता में नहीं भेजन, यहाँ गलती करे ना, बाकी तो मोटकी खाता में भेजन, मोटकी से कहबो है ना कि बहिनी के स्कूल का फीस है, जौन खर्चा लागे दइ दीस नहीं तुम्हार भौजी। अरे भैया, इन्हीं से पूछ लिया, सामने खड़ी तो है तुम्हारी मोटका ना। हाँ, इनसे कहें तो कहीं नहीं, भैया पैसा कहाँ भेजावत? भैया तो इकट्ठा लेके आई, कॉन्ट्रैक्ट बेस पर है, कॉन्ट्रैक्ट बेस पर मालिक 1 साल का पैसा दई। अरे का बहिनी, तुम्हरे शरम नहीं आवत है? अउते आवत अपने भाई से चुगली चबाई शुरू कर दिया, भौजाई की गलती बताओ। अरे बहिनी, उनका ती बैठे दिया, बहिन परदेस से चले आए रहे, नाश्ता पानी करे दियो, खाना पानी खाए दियो, तब कहूँ बात बात कही आराम से करा जाई। बहिनी, मैं तो हटतई, एक बात बता मोटकी, जब तोहिका खर्चा पानी के भेजन तो हमरी बहिनी पैसा काहे नहीं दिए? हैं? ड्रेस बनवावे कहिया बता, दूसरे से कर्जा काढ़ के लाई, हैं? और झूठी बोली, ई काहे बोली कि कॉन्ट्रैक्ट बेस पहिया है, हैं? मानी तोरे खाता में हम पैसा लगाएन, तोर कहा माने ना, लेकिन यह कहे ना है साथे साथे कि महतारी का आ बहिनी का कौनो तकलीफ ना हुआ का चाही। अरे हम कहें थोड़ा बचाए रही तो अपन जौन है कि यही बहाने बच जाई, कामे आई बियाह करे का, खिर बियाह शादी, हैं? गाड़ी घोड़ा दिए परी, घर बनवावे का है, ऐसे दिए रही तल्लू का तल्लू निकरवाए रही तो सा खर्चा ना होई जाते। मोटका, अच्छा एक काम करो, पासबुक लेके आओ भीतरे से, पासबुक लेके आओ, ई लगे हम देखी कत्ता रुपया खर्चा करो, कत्ता बचायो, लेके आओ तई। अरे साजन जी, तुमहू अबहिने आए, अबहिने शुरू कर दियो। अरे कम से कम चलो खाना पानी, नाश्ता, चाह पकौड़ी बनावा है तुम्हरी तई, हैं, तुम्हरी तई करेल बनावा, कढ़ी बनावा, बरा सुहारी बनावा, हमार मनसेधू आवत होई मारे खुशी के, हैं? पहले खाना वाना खाओ, बाद में ई सब कुल देखे सुने। नहीं, नहीं, हमका ही लग्गन पासबुक चाहिए, पासबुक लेके आओ, खाना खूना हम बाद में खावे, पहले पासबुक चेक कराओ हमका। अरे बाप रे बाप, अब तो फंसी गए ना, अब का करी? लौटी नहीं रे पतोहिया, हैं? हमसे पंचे से झूठी बोलत रही पतोहिया कि 1 रुपया नहीं भेजिस हमार लड़का। बताओ रे भड़ा, तना बड़ा झूठी बोली, लौटी नहीं पासबुक चेक करा। हटा, ई मोटका लइहे ना, हम का जाने तेरन कहाँ रखती। हटा, हम खुद लेके बहिनी आई। अरे रुक जाओ, मारी अकुताई नहीं ना। देखे अम्मा, कतना झूठी भौजी बोला करत रही हमसे पंचन से, आज सच्चाई सामने आई है। भतार काटव नहीं के, हमसे पंचन से छुपाइनी कि हमारे जौन लड़का पैसा नहीं लगावत है। बताओ भला, सारे पैसा अपने बैंक अकाउंट में जमा करे। सुनाई लिया बूढ़ा, तुम्हारी बारी सुनावे का। कही रे मोटकी, ई पासबुक में एक्को पैसा नहीं रहि गया है। ई सब ट्रांजैक्शन दिया का का दिखाए। 50,000 एक बार निखरवाइस, 1 लाख, फिर 2 लाख, 3 लाख, 5 लाख। अरे दादा रे दादा, ई कहाँ का दिहे रे निखरवाए, निखरवाए? बता रे भला, ये अम्मा, हे अम्मा, हे अम्मा, कुल 17-18 लाख रुपया कमाए के का दई डारा कि घर बनवावे के होइ जाए, बहिनी के शादी का होइ जाए। आ इमा एक पैसा नहीं ना। कहाँ का कर डारिस, तुमहो बच्चे कुछ पता तो होई, घर में रहतू। ये बेटवा वही से पूछो नानी से अपनी, ना हमसे कौनो सूत ना सल्ला, वही के बैंक में घुसेरे रहत रहे, वही से पूछो। 1 रुपया नहीं जानी तो दादा रे दादा, 17-18 लाख कहाँ उड़ाई दीस? मोटका बतैया के बहिन डंडा उठाई, ई पैसा का होइ गया आखिर कुल 17-18 लाख? अब का जानी हम का होइ गया, बैंक मैनेजर ओनेजर तो नहीं खाइगा। ये भौजी कत्ता पट्टी पढ़ाई हो। मोटकी सूधे सूधे बताई दे नहीं बहिन, तोहिका बहिन लतियउबै अच्छे से। बैंक मैनेजर पैसा खाई जाई, हैं? तोरी खाता साइन नंबर सब बैंक मैनेजर का सब खाई जाई, हैं? इमा कौनो गफलाबाजी नहीं होइ सकत। जल्दी से बता का होइगा कुली पैसा। नहीं बहिन उठउबै बहिन डंडा, नहीं बहिन लाते से भड़ी भड़, भड़ी भड़ दिया। अरे झिनकू बाबा, हमका माफ कर दिया, हमका माफ कर दिया, अम्मा और सब जनी। कुल पैसा हमार बप्पा खाई गवा। अब मांगी तो वैसे तो देते ही नहीं ने। कबो कहत रहा भैंसी बीमार है, कबो कहत रहा 50,000 दियो घर बनवावे, कबो हम बीमार, कबो हमार लड़िका बीमार, काहे कबो भैया तू बीमार, कबो तो भौजैवा बीमार। दादा रे दादा, तब्बे तो कही दौरी दौरी काहे रोज रोज जात अपने नैहरे, त कुल ई बात रही है। मोटकौ, बता कुल अपने नैहरे गचौ गच करे है, हियाँ कमाए कमाए मरि गएन कि कुरिया छप्पर मा रही त हमार बहिन रहत है, उनका ब्याह है कहे, घर दुआर बनवावे कहे। अब बताओ कुल पैसा खाइ गए, त कैरे माँगे नहीं अपने बाप से, अपने भइवन से? हे माँगत है, खूब फोन करा, हमार बाप कही सबे हमरे लगे नहीं, का करी, जब वही जब ब्याह साल 2 साल भैया धोखा दई गा, हमार बाप धोखा दई गा, वही का करी? हम नहीं सोचे ना कि पैसन पइया बाप वत्ता धोखा दई दई। ना तो भाई, ना तो बाप कहू, कहू का नहीं हुआ था। पैसन के चक्कर में भइवा तो भगाई दीस, कहेन लाओ पैसा लौटा रहा, तो कहा जाओ कौन पैसा? बताओ रे भला दादा रे दादा, कमाए कमाए हियाँ हमार जान निकरि गए, अकेले बनावत खात कमात। अब बताओ बाप बाई तुम्हार खाई डारी नी मोटकौ। अबहिन यही लग्गे अपन डेरा डम्मर बाँधव और निकल लियो चुप्पे अपने नैहरे। आज की बाद हमार तुम्हार रिश्ता खतम। जाओ नैहरे में रहा जाए अपने बाई बाप भइवन के साथे। हमरे घर में तुम्हार गुजारा नहीं, जौन अतना बड़ा धोखा हमका पंचन का दिहा। हमका माफ कर दिया, हमका भगाओ नहीं घर से, हम कहाँ का जाबे? हमार बाप भाई ना रखिए, जब हमार भाई हमरे बाप का खाना नहीं पूछत है, हमार भौजाई तो हमका कहाँ से पूछी? हमका यही घर में राख दिया, ये हमार डार्लिंग, हमका ना भेजा हमार नैहरे। बहुत बड़ी गलती करी गए ना, हमका माफ कर दियो। हमार बाप दिया है पैसा जरूर, लेकिन थोड़ा दिया लागी अब। भगाई का भतार काटी कहीं लाता मारी के, अतना बड़ा धोखा दीस हमार बेटवा, एक एक पैसा जोर जोर मोहताज होइगा। अपने नैहरिया के कुल बनाइस, नैहर संभारिस, नैहर। उठा यही लग्गे निकाली, हम कहि दीना तो कहि दीना। अब हमार तुम्हार रिश्ता खतम, निकलो यही लग्गे निकलो। ई घर मा तुम्हार कौनो ठेकान नहीं। जौन मेहरिया बता अपने नैहर संभारे, अपने ससुरे का ना ध्यान दिए, बता कुल पैसा उड़ाए के बैठी गए, उका हम माफ करबे, निकलो ई घर से जल्दी। कहत तो चली जाबे, कौनो बात नहीं। बाप भाई के लगे ना जाबे, अब तो हमार जिंदगी बर्बादे होई गए। नैहर की रहन ना उहर की, कहूँ भीख मांग के खाए ले आवे जाए, खाए कमाए ले आवे जाए, खाए कमाए ले आवे जाए। चली थे जस करम करेन वस भोगी चले अब। नैहर चमकान, नैहर संभारेन, अब यह सजा हमरे गलती का है। ए बहिनी भैया बाबू हो रे, ई वीडियो कैसी लगी, ई आप लोग कमेंट में अपने अपन राय जरूर बतायो कि नैहर संभारे के चाही जरूरत के समय। इतना ज्यादा ना संभारे के चाही बहिनी होरी कि तुम्हारे घर लुटि जाए, बर्बाद होइ जाए, अपन जिंदगी बर्बाद कर दीन जाए। तो आप लोग कैसे हो? आप लोग दिव्या आरबीएल चैनल का बहिनी होरी जरूर सब्सक्राइब कर लियो, ठीक है? लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। आप लोग बताए वीडियो कैसी लगी, ठीक है बहिनी? हम तो गलती करबे बहन अतनी बड़ी, लेकिन आप लोग ना करत जायो। अब जात किया गला तो मारी एठी बकबकात है। जा नहीं अब निखार में हाथ पकड़ के तोरा पूरे गांव तमाशा देखिए वे सबको। जाइत है, जाइत है, हमका घर से ना खेदो, जाइत है।